हाँ तो भैया पादम लाल, अरे धनुषिया तोड़बा कि बैठे रहबा? जब से देखत है बैठे यह है, हैं? कौनो कुछ कहता सुनत नाहीं है, तोड़ा यही है कि बस बैठा ही नहीं है। अरे यार, मूड खराब करे यहाँ। सुबेरे से खाली बैठा ही, ना नाश्ता देहा, ना पानी देहा, थक गवा बाटी राजू, कैसे तोड़ी? अरे यार, खाली पेटे बाटे, दत्त तोहार गए। खाली पेट है ने, बासी मुँहे तो और ताकत लागत है। जितनी बड़ी धनुष रहे, उतनी बड़ी धनुष तोड़ सकत है। चला एक दाएं देख ले, आजमाई ले, का दिक्कत है। अरे चला राजू, उठाई के बहाई देब हम, समझे? अरे राम रे, अरे मोरी माई। का भा हो? कैसे हुआँ नीचे बैठ गया? अरे यार मंत्री, का बताई, छिनार गोड़वा के नसिया पकड़ लिहस। कुल पकड़े, आवा दो समय, समझत है? तोहार सबे के यार, कजनी कवन राजा है तू सबे, तोहार के नगर के मारे है, एकदम नाम खराब कर दे है। राजा है तू सबे। हाँ? तो पहले ही हाल है तोहार सबे के, का बताई? ये पहुँच देखी तो। ए, छिनियारी है धनुष ये है, कब इस परेशान है। वहीं एका हम उचार के बहाई देते ही, तू देखत रहा बस। ए, छिनियार, ए, तेरी की, ए, देखी भाई, ए, ए, जवान है ये, कैसे ना उचरे, देख। भैया पादम, देखे पाद जिन मारे, समझे? आ ये बतावा का भा, कुछ समझ नहीं आवत है तोहार। तोहसी तो रच के हिलते ही नहीं ना, ना टसकते ही रच के। कहाँ तोहसी उचरे? ए, कोशिश तो करत ही यार, लागत हमरे बस के नाई बाटे का छिनरिया। बहुत कजनी कब जना निचवा से पकड़े बा। का भैया पादम, कुछ समझ नहीं आई तोहार, के हुआँ जाई खड़ा हो गया है? इतना बड़ा मुँह बाए बाटे, हाँफत है, का बात है ये? अरे, हमरे बस का नाई है, जाना? हमसे उखड़े नहीं कुछ, हमरे बस का नाई नहीं। अरे छिनार, निचवा से जना केहू पकड़े बाटे है, तू तो नाई पकड़े रहे। पगला ये है का? तत तोहार के नाई तोड़ पाया तो हमार नाम लगावत बाटे। तू जा घरे, जाने, जा खूब ताकत बनावा, ठीक है? दिखाया तो जिन इधर। का भैया हग्गू, अरे तो तैयार बाटे, एक जने तो गएन, तोहरो नंबर है, देखे का है। हाँ हो, काहे नाई? वा एक जने आएन, उसी नाई निपुरत का और पाउब। बस इत्ते ही कहत ही कि आपन आपन मुँहदात बचाए रहे। काहे? केस मुँहदात बचाए रही? अरे छिनारी के का हम धनुषिया ने नचाए के फेंक देब। अब कौने कैती जात है, कौने कैती नाई जात है, का हम देखत ही? ई खातिर कहत ही कि आपन मुँहदात बचाए रहे, नाहीं तो भरता होइ जात, फिर हमहिन कहबे। चला, तोहरो देखी थे। ए, छिनारी की है बाटे। ए, वो नाय तोर पाए छिनारी के खिपातर खबई है। एका जे नाय तेहे एकर लड़िको तब उठाई फेंक देइहीं। देखत ही, अब कोशिश करत ही, बगल होई जात जाए, यही कहत ही। ए, तेरी, ए, तेरी, ए, ए, उठा, ए, तेरी, खींच, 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 अरे, तेरी, ए, ते बड़ा दम लागत है, ए, कहूँ चपकी का राजू, नहीं, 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 खींच भाई, ए, तेरी, ए, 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 ए। अरे भैया हग्गू, देखे हग जिन मारा राजू, मरबा कुल गड़बड़ कइ देबे वहीं तू। हाँ? अरे भैया हग्गू, का भा कुछ समझ नहीं है तोहार, हुआँ कैसे खड़ा होइ गया है जाई के? आ तोहरे सकलिए तो 12 बज गए हैं, उन्हों से खराब होइ गई बाटे है। अरे यार, हम बहुत, का बताई, परेशानी में ही और बहुत उलझा ही, कैसे राजा के बिटिवा एक उठाई लिया। हम तो यार विश्वास नाय मानता ही, झूठ मूठ की सब जौन बताए है ना हमरे ऊपर, हमका विश्वास नाय होता है ई सब पे। लेकिन यार, कहा तहा कि इनकर बिटिवा उठा लियस, कैसे उठा लियस, यही सोच सोच के हमरे रोवाई आवत बाटे। अच्छे अच्छे युद्ध में हम सब दुश्मन के पराजित कइ देहे, लेकिन एक छिनारी छोड़ के धनुष ना उठाई पावत ही, उहो एक जवन की मेहरारू उठाई लिहेस। अरे तो वो जा, प्रोटीन पाउडर लेत रही दूध के साथे, समझे? पहले तोहूँ जाके ले, एकरे बाद शरीर बनावा, तनी से गोड़वा हाथवा छिया जना पोलियो मारे बाटे है। शरीर बनावा, तब उठे तोहसे, ठीक बा? हाँ तो भैया हरे, फिर सुबह जरूर लाइक शेयर करे और चैनलवा सब्सक्राइब कर दिया जे नया होया। और हाँ, अगला पार्ट आए सीता हरण, बहुत मजा आए ओमा, जान ला कि आप सब हंसी न रोक पउबा। और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।